क्यों रे भदरुआ, ये रोज रोज पुलिस को काहे फोन करता है रे? हैं? 112 नंबर पुलिस का नंबर है, तुम्हारी गर्लफ्रेंड का नंबर नहीं है। जब जी में आया मिला दिया, काहे फोन करता है रोज रोज तुम? साहेब, ये बवंडली हमार भाई हुआ, सग्गै भाई हुआ। यनकै मेहररुआ हेराइ गै साहेब। अयोध्या गए रहे दुआ परानी आपन नहाए धोवे, अब पता नाहीं वहीं छोड़ के चला आए कि हेराइ गए। देखेन नाहीं, आज 10-12 दिन होइ गए। यही नाते फोनवा मिलाइ दियत रहन कि जैसा तू कुछ खोजबीन, जांच पड़ताल करो भाई कि यनकै मेहररुआ इतना आराम से कैसे हेराइ गए साहेब। अरे तो ससुर के नाती, वनकै मेहररुआ हेराइ गई है तो तुम काहे छटपटा रहे हो? हाँ? बवंडली ने तो आज तक एक बार भी फोन फक्कड़ नहीं किया, तुमको काहे इतना चुन्ना काट रहा है? हाँ? बताओ हमको। अब जैसे साहेब हमार सग्गै भाई हुए, दुनो जने घरा बगलिया बगली है, तब यनकै मेहररुआ साहेब जहिया से हेरान है, रामो राम गौ किरिया खाए कही त ये मौज करत है साहेब। रोज सबेरे संझा दुआ टाइम दारू पियत है, 11-12 बजे तक सोवत है, वहीं नाचत है मोहरवा भरे परिया साहेब। अब हम रोज कूटा जाइत है, तब यनकै सुखा हमसे देख नाई जात साहेब, भगवान कसम खाए कहित है, जतना ये नाचत है, दारू पी पी गावत है, यतना जान लो हमरे करेजे सांप लोटत है एकदम से। अब तू कुछ कर डारो साहेब, हाथ जोड़ के तुमसे निवेदन है, तू कुछ करो, नाई हम दरखास्त लइके जिला तक जाब का बताए देत बाय। सगे भाई की खुशी देखकर छाती पे सांप लोट रहा है। देखो कलयुग का जमाना है। ऊपर से बता रहा सगे भाई हैं, सगे भाई की खुशी नहीं हजम हो रही है बकलोल। अब मामला थाने तक लेके पहुंच। चुप रहो नहीं साले, जितना बाल बचे हैं तुम्हारी खोपड़ी में वो भी छोल के नीचे गिरा देंगे। क्यों बे बवंडली, क्या किया अपनी पत्नी के साथ तुमने? हाँ, कहाँ छोड़ के चला आया? कैसे खो गई तुम्हारी पत्नी? अब साहेब, वो जियरक अटकी रही कि अयोध्या नहाए जाब, कई दाई सिफारिश किहिन, तब हम लइके साहेब चला गएन वन नहाए। ओकरे बाद साहेब हम भगवान के कसम खाए कहित, अपने माई दादा के कसम खाए कहित है, यक्कहु अच्छर झूठ बोलब नाई। जब वन्है लइके गयन तब सरजू मैया के अंदर हम छाती भरे पानी में हलि गयन। और अंजूरी में पानी लइके सरजू मैया से विनती किहन कि हे सरजू मैया, जब हमरे जिंदगी के खरस्ता तू ओरवाए देबो, तब 11 किलो बतासा लइके आइब और तोहरे धार में चढ़ाइब। रामो राम कहित है साहेब, यतना विनती किहे के बाद जब पीछे घूमेन है, तब मलकिन हमरे बिलगानी नाई है साहेब। ओकरे बाद हम पूरा घाट छान मारेन है, पूरा मने जान लो नए घाट पर यक्कौ जगह बाकी नाई बचा है मंदिर वंदिर कि हम जहाँ हेरेन न हुए, मलकिन हमरे कहूँ नाई भेटानी। संझा भर हेरे के बाद हम साहेब घरे चला आएन। पाँच रोज अगुवरेन है बैठ के, जब नाई कौनो खरस्तक देखान तब लइके गएन है 11 किलो बतासा सरजू मैया के धारा में चढ़ाए के आयन है। तब से आपन हम सुखी रहित है, थोड़े दारू शराब पी लेइत है, नाच गाय लेइत है, लेकिन केहू गरियाइत वरियाइत नाई साहेब। ये झूठै सुलगा जात है, तब का खत्ती कहव का कइ डारी हम। अच्छा, ऐसा है भदरू और बवंडली, सुनो, तुम लोग यहाँ से सीधे अपने घर जाओ, जाओ सुन, हमको कुछ बहुत जरूरी काम है, हम शाम तक लौटूंगा तो तुम्हारे घर आऊंगा और ये मामला पूरा एकदम रफा दफा कर दूंगा, तुम टेंशन ना लो, बिल्कुल टेंशन लेव ही ना, ठीक है? और बवंडली, ऐसा है, कौनो बकवास नहीं करने का, समझो? दूसरे का सुख सहना देखना एकदम आदत डाल लो, बिना मतलब की नौटंकी मत करो। हम शाम तक लौटेंगे, अभी जरूरी अर्जेंट काम से जाना है। साहेब, तू अयोध्या तब जात हो, हमहू के लेहे चलो सथवा साहेब, बड़ी मेहरबानी तोहार होइ जाई। रामो राम तुमसे का बताइ दी, यतना आशीर्वाद दियब अंतरात्मा से कि तोहार जिंदगी धन्य होइ जाई साहेब। हमर लइके तबै चलो तू। गजब का बेवकूफ आदमी ससुरा, तुझको किसने बता दिया कि हम अयोध्या जा रहे हैं? हाँ? बिना मतलब की बात मत करो, बता दे रहे हैं, जाओ ऐसे घर जाओ अपने। अरे साहेब, ई बरवा वैसे नाई झरि गए है, हमहू भगवान कुछ बूझ विचार देहे हैं। सकलिया देख के तोहार हम जान गएन कि अयोध्या के पहिले तू रुकबो नाई। हमहू के लेहे चलो साहेब।